अगर तू हमसे इतना प्यार करत हा तो हमरे माई बाप के सामने चल के तोका हमार हाथ मांगे के पड़े। अरे, ये आपके बगीवा में एक लौंडा आया और आपकी लड़की जैसे दिखात है। हरामजादे, चौधरी के लड़की से प्यार करता है ना? बाबू, अगर इनका कुछ होइगा तो हम अपने आप के बोटी बोटी काट डाउब। संगीता, का बताई, बहुत परेशान है संगीता। हम तोहरे बिना जियत है संगीता, मर जाब संगीता हम। संगीता, हम तोहरे बिना नहीं जी पाउब संगीता। शादी करब, तोहरे शादी करब संगीता। देखो, जितना तू प्यार करत है, उससे कई गुना ज्यादा हम तोसे प्यार करी थी। लेकिन हम अपने फैमिली वाले से मजबूर हैं। हम करी तो करी, का करी? आखिर में हम अपने फैमिली के खिलाफ भी नहीं जा सकी। संगीता, हम तोहरे बिना जी पाउब संगीता। मर जाब संगीता, हम जान ला, रात दिन नींद नहीं संगीता, मर जाब तोहरे बिना। देखा, तू जितना प्यार हमसे करते हैं, हम उससे कई गुना ज्यादा तोसे प्यार करी थी, मगर हम मजबूर रही, हम का कइ सकी थी? हम अपने माई बाप के खिलाफ नहीं जा सकी। इसमें जौन करे के तुहन कुछ कइ सकत है, हमरे माई बाप से जाके हमरे घरे बात करा, और हम का कइ सकी थी बताओ? तू प्यार कर सकते, हम नहीं प्यार कर, हम वो प्यार कर, लेकिन हम मजबूर रही, हम कुछ कइ नहीं सकी। संगीता, चाहे जौन करे के पड़ जाए हमका, जान दे के हमका जान तोहता संगीता, लेकिन तोका हम पाए के रहब संगीता। तू हमार बनबू, दूसरे के बने दे संगीता। जौन आप कहत कि हम माई बाप पूछ ले तोहरे, जाके पूछ ले, बात कर ले, लेकिन जियब तोरे साथे, मरब तोरे साथे संगीता, रात हम मर जाब, जहर खा लेब संगीता, हम मर जाब संगीता। जौन करे के पड़ी हम झेल लेब संगीता, लेकिन शादी करब सिर्फ तोहरे साथ संगीता, ना मर जाब संगीता, हम जी पाउब। देखो, प्यार खाली तू अकेल नहीं करते हैं, प्यार हमहू करी थी, ठीक बा? लेकिन हम मजबूर हैं, हम का कइ सकी थी, हम अपने माई बाप के खिलाफ नहीं न जा सकी थी। अगर तोका जिंदगी में चाहता कि तू हमका पावा, तो हमरे माई बाप से तोका जाके बात करे के पड़े, बाकी और हम का कइ सकी थी, तू ही बतावा। कुछ भी करे के संगीता, हम कइ ले जाब ओका, सब झेले संगीता। संगीता, हम तोहरे माई बाबू से तोहर हक मांग के रहब संगीता। शादी होई तो हमसे होई, और केहू से होई। हाँ, हम यही चाही थी। संगीता, अगर तू सही आ तो शादी हमार होई जरूर, हमार तो है। संगीता, हम तोहरे बिना बहुत बेचैन है संगीता। बहुत प्यार करी संगीता तोसे, बहुत मोहब्बत करी, एकदम दिल जान से तोका चाहे संगीता। हम तोहरे बिना मर जाब संगीता, जी नहीं पाउब संगीता। No, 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 no. ढेर दिन होइ गया है, चली खेत देख ली। आज बहुत दिन होइ गया खेत देखे, चली खेत देख ली, बताई थी। गाँव चरवा सारेन मारेन पूरा खेतवे नाश कर देहेन, चरीवे पूरी खतम होइ गए। अबहिन सारेन के ज्यादा बोल द्या, तो गौना छोड़ के भाग गई हैं। अब बतावा, ये चरी पूरी मारे नाश कर देहेन। पूरा मर जा संगीता। हमहू तोसे जान ला कि बहुत प्यार करी थी, और हम कितना बड़ा बड़ा सपना देखे रहे, का का नहीं देखे रहे कि हम अपन जिंदगी जान जहान सब तोहरे साथ में रहे, सब तोहरे साथ दे देब, सौंप देब, अपने आप के पूरी जिंदगी तोहरे में सौंप देब। लेकिन हम मजबूर है, हमारे माई बाप हमारी शादी को तय कर दे। अब हम अपने माई बाप के खिलाफ नहीं ना जा सकी। अगर तू हमसे इतना प्यार करत हा तो हमरे माई बाप के सामने चल के तोका हमार हाथ मांगे के पड़े। संगीता, तोरे माई बाप का हम आसमान से लग जाब संगीता। हम उ चीज है कि तोका पावे बरे माई बाप से का हम जिंदा लग जाब संगीता, लेकिन तोरे माई बाप से वादा करते हैं, हाथ मांग के रहा संगीता। हम ये चाही थी कि हमारा तोहार प्यार हमेशा यही तरह बरकरार रहे। रही संगीता, सब ऊपर वाले महिमा होई तो तोरे माई बाबू से हम हाथ मांग के रहा। No, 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 no. फोकस होई, के आई, के लौंडवा के आई? अरे लड़किया के आ हो? ई तो यार चौधरी के बिटिवा लागत है यार लड़किया। चौधरी के बिटिवा तो आ यार। अब इहे जियरा कहत है यार, ई लड़कवा के मार दी गोली सार, चिरई नाही एकदम मर गया। लेकिन यार अब का बताई यार, लेकिन चौधरी से यार एक बार फोन करब जरूरी है यार। फोन कर चौधरी काका के बता दी, नहीं तो बाल गड़बड़ाए न जाए बीच में। फोन लगाई चौधरी काका के लगे बताई। जय राम चौधरी काका, कहत ही, अरे ये आपकी बगीवा में एक लौंडा आया और आपकी लड़की जैसे दिखात है, वो नहीं यहीं शायद। आपको बता देते कि लड़किया और दोनों जने बतलात हैं बगीवा में, आग लगा, आवाज दे, देख लेते हैं तो बात आवा जैसे होए बता देते फोने से आपका, जैसे होए आप देखें आके, नहीं कहीं बताए नहीं। आवे, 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 आवे। हरामजादे, चौधरी के लड़की से प्यार करता है? नहीं यार भैया, तू नहीं प्यार करता। ए, चुप ही, एकर मतलब नाजायज फायदा जी उठावा, कुछ बोलत नहीं बाटे, ठीक है? बहुत मार धाम का। ज्यादा हीरोगिरी। ज्यादा हीरोगिरी। बाबूजी नमस्ते। ये साला बच कैसे गया? अबे! हरामजादे, चौधरी की लड़की से प्यार करेगा? अबे छोटू! हाँ भैया। इतना मार साले को, इतना मार, इसकी हड्डी पसली एक भी ना बचने पाए हरामजादे की। ठीक है भैया। ये हरामजादा, चौधरी क्या करेगा? अरे, चुप क्या हुआ? हाँ भाई। कौन सा चाकू लेके साले के इसका धज्जे धज्जे साले बोटी बोटी कर दे इसको। ठीक है। चलो, चौधरी की लड़की से प्यार करेगा। साले नहीं तो। छोड़ दो बाबूजी, हमें। लो, साले ऐसे बकरे के सरीका काटू हरामजादे। समझ रहे हो? हाथ के बकरे के बोटी बोटी किया कर देना। हट, हरामजादी नहीं तो। तेरे चक्कर में सब हो रहा है इधर। बाबू, अगर इनका कुछ होइगा, तो हम अपने आप के बोटी बोटी काट डाउब। बोटी बोटी तेरे चक्कर में हो रहा है। बाबूजी, हम मर जाब, लेकिन इनका कुछ होए न देब। बाबूजी, अगर इनका कुछ होइगा, तो हम अपने आप को पूरी तरह से खत्म कर लेब, बाबूजी। नहीं बेटी, ऐसा मत करा बेटी। एक हमारे लोग के बिटिया है तू, बिटिया, न कोई ने कुछ करा, नहीं कुछ करा बिटिया। तोहार प्यार मंजूर है हमका। बाबूजी, हमका माफ कर दे बाबूजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बाबूजी। ई जो ना दिल केहू के कस बस में नहीं आए बाबूजी। ठीक है। और वैसे दिल इनसे लग गवा, हम खुदे नहीं जान पाए बाबूजी। ठीक है बेटी, चला, बोला टाइम का। बाबूजी, अब इन्हें हमारा जीवन साथी बनी बाबूजी, हम इनके बिना जी न पाउब बाबूजी। ठीक है बिटिया, ठीक है। बेटी, अरे संगीता, बहुत मार है संगीता। जा बेटी, तो तोहार हाथ उनके हाथ में दे देते हैं, जा दोनों जने के जीवन व्यतीत करत जाया। ठीक है बाबूजी। जैसे आज्ञा बाबूजी। जा बिटिया, तुम्हारे प्यार से तो हार गए हम।